अरे कइसे काटी हम तरकरिया, आग लग जाला पेट के भितरिया। अरे आज ई हमार मोटकी दिखाई नाहीं पड़त बा, सुबेरवे से न जाने पता नाहीं कहाँ चली गई। ई बहुत घुमक्कड़ निकल गई और बहुत घूमे लगी, बिना बताए पता नाहीं कहाँ कहाँ घूमे लगी बा। अरे ए बनवारी चचा, अरे कहाँ आग लग गवा बाटे हो? अरे बताए दे, हम पानी डाल के बुताए देत बाटी। अरे कुछ ना ए कलुआ, अरे बस वैसे ही गाना गावत रहे। अरे ई बताओ तै, हमरे मोटकी के देखे है का कहीं? अरे आज दिखाई नाहीं पड़त बा, पता नाहीं कहाँ चली गई बा। अरे बड़की अम्मा के, अरे देखे है तौ, अरे अपने घरे के पिछवा ना, वहीं बैठ के फोन से बतियात बाटेन। अरे पता नहीं कैसे बतियात बाटेन, ये जान ला कि 1.5 घंटा होई गवा बतियात। 1.5 घंटा होई गवा बतियात, अबे तक फोने नाहीं रखेन। अरे हमें लगत बा कि मैटर कहीं कुछ गड़बड़ तो नाहीं बा, हमें जाके देखे के पड़े कैसी बतियात बाटेन। इतना लंबा बात तो ये तक इनकरे नैहरे वाले से नाहीं करतेन। चली भैया, चल के देख ली, ई मोटकी के कोनो भरोसा नाहीं बा, पता लग केहू और से गुलछर्रे त ना उड़ावत बा। चली देखी तब पता करी और तब बताई इनके। अरे बनवारी चचा, हमें तो लगत है बड़की अम्मा केहू और से फंस गईन का। अब तो तू बैठ के आलू छीला। अरे आवा यार हमरे घरे, तू कोनो टेंशन की बात नाहीं बा जाना, हम अपने बनवारी के हम संभाल लेब। हाँ, तू खाली तू आवा बस, तुहें डरा के 1% की बात बा नाहीं, तू बस आराम से आवा हमरे घरे। अरे तू आवा बस, तुहें देखे बहुत दिन होई गवा और तोहार बहुत याद आवत बा, इहे जान ल तू। हाँ, अरे तू हमरे आदमी के टेंशन जिन ले यार, ओसे तो हम एकदम कचाए गए ही कचाए। कबो कबो तो हम ऐसन सोचे थे का बार कि खाना पीना में मूसे की दवाई मिला दी का, लेकिन सोचे थे मूसे की दवाई मिलाए का फायदा निकले, आखिर बाद में परेशानी हमहिन को होए। बतिया ले मोटकऊ, तब तोहें आज हम अच्छे से बताई। तोहार हम बहुत सेवा करत रहे न, जितना सेवा करे है, आज पूरा कसर निकाल देब तोहार। अरे यार, हम मूसे की दवाई तो कहिए मिला देहे होइत, अब तक तो खाए के निपुरी गए होतन, लेकिन हम एथा मारे ना मिलाए जाने। हम सोचत रहे अगर मूसे की दवाई मिला देब, हमार सेवा के करे, हमार गोड़ के मीजे, हमार मूड़ के मीजे, खाना पीना के बनाए, और कपड़ा उपड़ा के पछारे, के हमें छोला चाउमीन टिक्की खियाए, यही के मारे हम मूसे की दवाई अबे ना मिलावत बाटी। लेकिन तू जब आई जाब हमरे घरे ना, तब हम मिलाए देब। का करे, हमें खवावे बिना तो तू रहबे? अरे देख ला बनवारी चचा, बड़की अम्मा तो भीड़ी है ही ना एकदम। अबे चुप, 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 चुप सारे। अरे बात करत बा, कम से कम ओकर बात तो हमें समझे दे, का का बतियात बा, तब बाद में पूछी ऐसे हम। चुप, अबे बोले के ना बा तोके एको बात। अरे तू आवा, तू जाना, तू एको बात के तू टेंशन जिन ले। हम कभो कभो जब आपन सबके बचपन के बात सोची थे ना, तो हमके बहुत याद आवत है। खाली तू एक बार हमरे घरे आ जा, हमें तो ई आदमी के मारे में ना तनिको टाइम ना लगे। ई तो हमरे ऊपर बा, हम जब चाहे तब इनके मुआए दी। अच्छा, मुआवे के बात करत बाटू, रखा पहले फोन, ओसे पहले तो आज हम तुहिन के मुआ देब, न रहे बास, न बजे बांसुरी। अच्छा चला ठीक बाटे, तू आवा, हम तोहार खाना पीना के खाए हुए के इंतजाम करत बाटी। हाँ, तू आवा, तू आराम से आवा, हम खाना पीना ओना सब बनाए है। ठीक बा, ठीक बा, रखा, ठीक। अरे का ए झिनकू पप्पा, अरे का करत बाटा? अरे आज खेत ओते में नाई गरहा का काम करे? अरे पिछवाड़वा का करत बाटा दादा तू? हमके ते आज ही बताओ मोटकी, जैसे ते गुलछर्रा उड़ावत रहे, उ कौन रहन? ते आज बताए दे, आज हम ओकर बोटी बोटी काट के ना कुत्तन के खिलाए देब। आज हमार दिमाग बहुत तेज खराब बा। अरे उ केहू ना रहा, हम तो अपने माई खिया बतियात रहे। हाँ, गलत जिन समझा हमें, उ कोनो और ना रहन, हम अपने माई खिया बतियात रहे। देख, हम जौन बात पूछत बाटी तोसे, सच सच ते बताए दे, नाहीं त यही जान ली कि सबके सामने तोर ही कुटाई करब, सबके सामने बेइज्जती होए, का पउबे? यही के मारे हम जौन पूछत है बात, सच सच बताए देते हैं। इतना दिन हम तोर बहुत हगनी मुतनी कर चुके, अब तोर छुअब न, एको कपड़ा ओढ़ना न पछारब और ना ही तोर हम मूड़ ओड़ दबाउब। हाँ, अब आजु बात सब कुछ खतम हुई है, ते सीधी सीधी हमें बता दे कौन रहन जैसे ते बतियात रहे। अरे झिनकू बप्पा, अरे हम तो तोहें बेवकूफ बनावे के मारे वैसे ही बतियात रहे। अरे वो केहू थोड़ी ना रहा। तै ऐसे ना बताओगे, हमें पता बा कि तोरे जैसे मेहरारू कैसे बात सही सही बताई। रुक, तोके बताई थे। बोल, ऐसे बतउबे कि अब मारी तब बतउबे तैं? अरे कलुआ, हंसत बाटे रे। अरे बताओ झिनकू के बप्पा के कि हम सब प्लान बना रहे इनके बेवकूफ बनावे के मारे। अरे बरवा बहुत तेज खींचत बाटन रे। अरे सच्चाइया बताए दे इनके। अरे हाँ बनवारी चचा, अरे बड़की अम्मा तो बेवकूफ बनावे के मारे फोन से बतियात रहे। हाँ, ये बात सही है भाई, उन किसी से बात थोड़ी नहीं करत रहे। का कहते? ई बात सही हो जौन तै कहत बाटे? अरे हाँ, हमहिन बोले हैं बड़की अम्मा के कि आज बनवारी चचा के आज थोड़ा गुस्सा दिलावा, देखी कैसे आज गुस्सा करत हैं। बतावा, इतना तेज बार पकड़ के खींचन कि हमार मूड़े पिराए लगा बा। अरे त का, जब तू सब ऐसे करबू त कोनो आदमी रही तोहार पूजा करही का? अरे हम तो बार उचारे, अरे और कोनो रहा होते न, अब तक तो थुथुर के रख देहे होतन बोले से पहले। हाँ, तोहरे कहे थुथुर के रख देहे होतन, जैसे तू बोलत बाटा। अब चला, देखा भूख हमरे बहुत तेज लगा बा, चला हमें खाना पीना निकाला, गुस्सा दिला के तो हमार भूख और बढ़ा देहे हो तू लोग। आज तो मजा आ गया, बनवारी चचा के तो आज उल्लू बना देहे हम लोग। तू तो यही करबा भैया, पढ़ा लिखा तो जाता ना, बस सबके उल्लू बनावा। तो भाई लोग, बस आज का वीडियो यहीं तक। वीडियो अच्छी लगी हो तो लाइक कर देना और ऐसी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब भी कर लेना। मिलेंगे अगले वीडियो में। जय हिंद, जय भारत।